तू यहाँ बकरी चरावता है? का करी? यहाँ तू बकरी चरावता, हमें ना समझ में आवता। 200 वीडियो हमसे बनवा ले, मेहरारू देखे जाएगा, कल लड़की देखे जाएगा, कुछ पैसा वैसा दे भैया। दे दे यार। अरे यार, बहुत 1 रुपया मनई यार। ना है ना यार, तू कसम से तड़काए रहा था हरदम। जब केहू लाइक, सब्सक्राइब करे, शेयर करे, पैसवा तब देबे। अरे कौन आप है यार, तू बात करता है, कुछ तो आइन होए भैया। कल से फिर वीडियो बने और जब लाइक सब्सक्राइब हुआ था, बढ़ा था, अब तुमका पैसा दे, टेंशन ना ले। लड़कियों देखे हम अरे यार, हम जब लड़कियों देखे जाता है, केहू से नहीं ले पैसा वैसा, हम तुम्हें जब कह दे हम ना बस, हम कुछ ना, नहीं, हमका चाहिए पैसा, हमका चाहिए बस। पैसा दे। कब देबे? 200 वीडियो बना दे, एकदम दे दे, एक से एक फेवरेट वीडियो बनी बे, एकदम चपक के। देखा तो आदमी हंस हंस के गिर पड़ता है। हम जानते ही भैया, लाइक सब्सक्राइबर बढ़ाई जा, पैसवा आए तुमका तुरंते दे, परेशान ना हुआ, बेइज्जती ना करावा करा यार। बेइज्जती का करत ही? कल लड़की देखे जाता, केहू से ले ले 200-400, 1000, 500, जितने की जरूरत है। 1500 लागत हो तो ना ले लेते हैं, बात करता। जो हम कुछ ना देते, पर भैया हमका हमारा पैसा दे, कुछ दे दे, तू बताइए। जो भैया हम पाई तो दीत ना, दिमाग खराब के है यार। है ना, ए भैया, ए। अब गिरा दे, बता हमका पता था पैसा है, कसम से दे दे, ए। यार। ए मुंता अच्छा है, ऐसा करा भैया, ए, 200 वीडियो बनी हुआ है, 230 ए होई, 200 टका यार, तू यार, तू ए भैया। हमारे डेरा का। ए। जब कहा तही भैया, दे देबे का, आवे जा, बस घबरा ना, कल से। ये बकरी, एक बकरिए बेच के दे देते हैं अरे यार। तो भाई, इतनी जल्दी कहाँ? नहीं, नहीं, बकरिए भैया, हटा, दिमाग खाए रहा हमार। चिकवा, ए भैया, चिकवा, एक बकरी निकाल दे बस। हाँ, ना, कल, कल बने, कल।